हे दीदी, हे बहिनी, हे दीदी, हे बहिनी, खूब करत हूँ। न काम के न काज के, घर में कुछ हइयो नाहीं ने। अब बताओ, हम अकेले कहाँ ढूँढ़ के लइया? हे हमरे सहेली जवन है बोअब लहसुन, कहे रहे उनसे कहिन जाओ खोट लू एको दिन, आज आई है, जैसे लहसुन वहसुन खोट लेई। ये अब चनो थोड़ थार बोए, नोच नाच लेई, ले जाई। आज निमोना खाई मन कहा, तो उनसे बताई देबे। पहले खाई ओई, तब घरे लेके जाई। हाँ, बड़ा नीक बाटे हो। यह तो कुछ देखात है नहीं, है कि है हमार पतोहिया तो न होई, हैं? देखा के यही नहीं है, तो हमार पतोहिया न होई, हमार जान का, हैं? आवत ही। हे, हे, कौन है रे? तेरे घरे कहे तक, हैं? ए, तोका देखात नाहीं ने। का देखाए? हैं? अब तोका ना देखाए, का करत ही? ए, दूसरे खेते में आई, अपने खेते में गई हो तू? तोहार है? हाँ, अब ये करा है तोहार है? हैं? अरे हमार ना, हमरे सहेली का है। इतनी बड़ी अंधेर सहेली के है? पूछ के आए रहे बुढ़ऊ। सहेलिया कहाँ बा? सहेलिया कहाँ बा? अरे तोहार पतोहिए। हैं? सहेली तोहार? और का? मतलब हमार चला बर्बाद करे खेती? अरे का बर्बाद करते, हम कैसे लहसुन दुई पाती नोचे के रहा, हाँ। नोच लिया। तोका बिना बोए बे ना उ, अच्छे। बड़ी होशियारी है तू तो, हैं? अरे तो बोला दिन बूढ़ा बताते हैं। हैं? हाँ। वो देखा खाबो करई है, सीना जोरी करई। हमारे में हाँ, ये आई यहाँ बनवाई के। का नोचत आई तोहार? ये चनमा, ये चनमा, ये चनमा। कहाँ नोचे देखावा, कहाँ नोचे देखावा? देखाई? हाँ, देखावा। देखाई तब अब, हाँ, हैं? देखावा। देखाई गई? ऐ का हुआ है कुल? कुल का हुआ गिरे भाई? कुल का हुआ है? कहाँ गिरे? अब तो हिन देखात का दादा? हम तो बुढ़ापा ही मान हर ये देखा, हम तो चना ना नोचे ही। हाँ। सिर्फ दुई पाती देखा, ये लहसुन लेहे रहे, तो ले आइए, तो हर, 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 कह ले आ गए हैं का आदमी के हाथ से। तब हम ना आए हो, तब तो साफ कर देतू तू बहन। का साफ कर देता है? अरे खेती ये हमारे। एक तो 2 बीघा बोए वही है मैं। ज्यादा है ये ना ये। हाँ, तो आप 2 बीघा हम नोच लेते क्या? हाँ, अरे कौन भरोसा रहा है? अरे कुल उचार कहाँ? हाँ, तमहू देखाए रहू हमका। तो का देखाई बुढ़ऊ, का देखाई तो का? अरे वही चेहरा हुआ रच के। हाँ। तै केकरे घरे का है? तो का जनात नान केकरे घरे का है, कि चिन्हात उन्हात बात नहीं तो का? अब चिन्हे हो तो तोसे पूछी थे हमें। आई हम हैं? बतावई। बुढ़ाए दे, छठिया गए नहु। हम छठिया नहीं। और का? केकरे घरे कहे अरे, तई? हम ही हम पूछा कहा तई। तही, माल इतना सारा बोएन यहाँ दुई पेड़ के लाइन ले गाँव देश के मनई, का चलात है? घर पूछ ले चाहत रहा ना। अरे हम पूछ के यही, बुढ़ऊ, आ जा चाव चाव जिन करा, हला आपन सामान, आ हम जात ही। समझे कि नहीं? एका लेहे जाना। नहीं, नहीं, लेहे रहा आपन तू। नहीं, ना लेहे जाएगा। हम तोहर न लेबै। चोरी ऊपर सीने जोरी, छटकत कैसे चली जाती हो? हमरा बुढ़ऊ ले, हम जो तो ले, ले, हम न लेबै, ले, ले जा। इतनी चढ़बली है तू, हाँ? देखा हो, मारी को सत्यानाश कर दी। अबे सीने जोरी करत रही। बड़ा आई है। बुढ़ऊ तुम छटिया गए हैं, मेरे दस दिमाग खराब कर है। अब तू का करता नलवा लगा बैठ के? का चाव चाव करता है रे? चाव चाव करते तो हम लागत ही। नलकवा पगली बैठे है, ये लगत है मुंह न। सोचा तही पनिया काहे ना देत बई। पनिया दे तो पी लेत हम, मुँह लखत है कब पनिया छोड़ा, उ जौन बुढ़वा बाटे ने, उ हमार दम माथा खराब कर देबा। ये तो घर में कुछ रहा ना, हमके तो दुपुती लहसुन खोटे आई, उ आई चार चार, चार चार, चार चार खोपड़ी मार खराब कर देबा। आ एक तू कमात धमात ना है, हमार दम मूड जान दम खराब कर दिया है। अब हमें तोहरे घर रहब अब ना, आ जल तू कमाए धमाए लेबा, तब हमके लिए क्या दिन नहीं घरे। ये देखा था? हे देखा तहार भाई भौजी ना सुनी ही, जितना कहा तही। कमाई के और रुपया धई के, जन 10, 12, 15 हजार धइन जिन रहा, घर में कुल सामान, दाल, नून, तेल, चाउर, सब चीज व्यवस्था कई दे, तब हम काहे लिया जाए, हम जाते नहीं घरे, हे रहब अब ना। जा, जाए नहीं गेले। नहीं बैठ तोहर शकल देखी, अब न तो एक कढ़ाई पेल लेबा, पेल तहार पौवा चढ़ के, एकर नाई फिकर रात कहाँ से राशन पानी आए, कहाँ से अरे नाई। ई बताओ, हम एक पसर, एक अढ़ैया, हाँ। हम पेल लेई। हाँ। का पसेरी से कम खात होबू? एक पसेरी खात होबू, जी कम ना खात होबू। अच्छा, अच्छा। घर में कुछ है ही ना, ना पसेरी खात ही। आई हूँ, बताओ अरे तनी। तू वैसे जियत यह है कि फूल सूंघ जियत यह है कि जैसे बोल दियो तू। कुछ बना के रख दे तो अपना कुल खाए ले जाई। थोड़ा बहुत बचा तो का दुई रोटी तो वही खाई थे। अच्छा, ज्यादा हमका करर बरर जी नहीं करना, हमार खोपड़ी नाचत बा। सबको बता देते हैं। तो खोपड़ी नचत ना? आउ को। ते ही अपन खोपड़ी नचावा और नचावा। अब हम चले नैहरे, हम लौटब ना। आ जल रुपये कमाई लेबा, राशन पानी धन तलब के लिया जिन आया। ए, सुन पहले। हम सुनब ना, हम ना, बतावा। चुप। हाँ, बतावा। नैहरे जिन जे, जानता है? हमरे उहाई न लागे रे, नैहर में चली जाबे तै क्या? अच्छा, तो का कढ़ाई बनावे भी रही है ने? एके कढ़ैया बनावे बिजा रही ने, बोला चली जाती है, ई ना सोचत या कि रात की जैसे माल हमरे माथा ओसा काटे लगे तो बिनवा के होके चली जाबे तो जाए दिन। इहे सुख तो हेरत तू। तोहका खाना बने खियावे, तोहका बेना डोलावे, तोहर कपड़ा लत्ता सब चीज अच्छा के हे रहइ, आ काम धाम करे के एको पैसा नाई। निजंगरा मनसेधू पाए के हमरो किस्मत फूट गई। ई निजंगरा का होत रे? आ जेकर जांगर ना रहा, तो का कहते निजंगरा? जांगर ना हमरे? सिर्फ खाए भी तोरा जांगर बाटे, हाँ। सोए भी तोरा जांगर बाटे, आ घूमे भी तोरा जांगर बाटे, काम धाम करे भी तो जांगर नाई। अब चुप रहना, हम खोपड़ी नाचत बा, बता देते ही, चल के खाना सही बनावा। बात कहा, खोपड़ी नाचत। अच्छा, कितनी इतनी भड़की है, हमरे ना समझ में आवत रे। अगर घर में कुल राशन पानी होतइ, त हम ओकरे खेते में गई न होइत, तू हमका आज बुढ़वा बिगड़त ना। केकरे खेते में गई रहतइ? ओ जन फलनिया हुआ, कहिन, "हाँ, आओ, का दिन जाओ, लहसुन सुन नोच लू।" अरे चली गया लहसुन, हमका दुइ पाती नोच ली, वही दो तीन पेड़ चना रहा। बस वही नोच खाए, का जनी कहाँ से बुढ़वा ओकर आए, दहिजरा के नाते जान ला माथा खराब कर दिया। कच, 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 केकरे घरे कहू, हमका देखावत ना, बहुत कुछ उल्टा सीधा बोलत रहा। तब से हमार मूड खराब भा बाटे। अच्छा, ई बात है। अच्छा, इसका नलको चलाओ तो हम मुँह धोई लेते, बताई तो कम। चला रोज के। ये तो यार, ये तो यही कर निजंगरा, तू नलका चला के मुँह पानी ना पी सकता, धोई ना सकता, बतावा। ये भी तो सोचे थे मैं कि निकरा तो ना आए, नहीं तो चला दो कि के जान निकरी नहीं आवे। अच्छा, जांगर है ये ना, चलाई है ये ना। अबे हमारे भरोसे बैठे पानी है, चलाई इनका, तो मुँह धोवे और पिए। क्या? चाहिए। अब हम जात ही, अब हमको बोलायो लाए जी। पहले शांत रहो। ई बताओ तई। हाँ, बतावा, का बताई? बताओ। तब तो खूब सखियाना जोड़े रहू, रोज जात हुई। हे दीदी, हे बहिनी, हे दीदी, हे बहिनी, खूब करत हुई। ओ, आज मार सहेलिया कुछ नाई कहे सा, ओकर बुढ़वा जानला बड़ा हरामी रहा। सहेलिया नाई कुछ कहे सा, जब सहेलिया बोलबई करा तो बुढ़वा काहे तोका बोलत? तब तो खूब आपन बहिनी दीदी, बहिनी दीदी खूब करत ये हुई। देखा, ओ रही नाई, गई है नैहरे। आज 5-6 दिन पहले हमसे बात भई रही, कहीं जाओ खोट लूँ। अब उ घरे ओकर गए रहबे न किन, अच्छा, अब शांत बुढ़वा रहो। नाई रहा। शांत रहो, बोल दी ना। तो सी के बकवास करे, अपन मूड फुरावे ये सब मनई से। अब हम जाती नैहरे, हम लौटब न बता देते। आ लिया जी नहीं आया हमका। अब बिना कमात बिल्कुल जिन लिया ही आया। ए, रुक रे। नैहरे जिन जे सुन पहिले, रुकबे करे, कहाँ भतीजा, यार, का बताई खानवा। ए, रुक रे, रुक, रुक, रुक। का है? कहाँ जात ये है? जाती नैहरे। अरे नैहरे जिन जे, चल घर, चल, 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 चल। नहीं, घर तोर ना जा, अरे, चल, चल। तोरे घर कुछ अरे, है नहीं। चल रे। हम ना जाबे, का तो छोड़ा बस। कहा ते मूड खराब हो मार। अरे का बा भैया, केस हल्ला मचाए हाथ गए यार, केस झगड़ा करत हाथ गए। अरे यार, देखा ता भगी जाती है नैहरे, बतावा हम कैसे खाबे वो भाई यार। कैसे ई खाबे तो यार? बात गलत है भाभी। हे देखा, चुप्पे रह जा तू सब। समझावा रच के यार इनका देखा था। भाभी, अब जानत हो भैया बहुत व्याकुल हैं, तो अरे, थोड़ा तब ये एकदम देखा? व्याकुल है कि? व्याकुल हैं। हाँ। इनके जांगर ना ने पैसा के। जाती है तो इनका रतिये कैसे कटे? चाहे जैसे इनका रतिये कटे, हम ना जाने। कैसे कटी हे रतिया, कैसे कटी भैया बिन रतिया, कैसे कटी भाभी? समझा दिया। अरे दूसरे को समझा। का समझी? तहार सहूर, तहार चाल चलन हमका अच्छा नाहीं लगत। ये हम तो सब रहबो, हमने बता दही। अच्छा चलो, अब जाते पैसे कमा, चल, चल। ऐसे आज का जानी कितना दिन जब बियाह भइल तब से ऐसे कहत है। ई बात एकदम गलत। काम करा, जानता है कि नहीं? समझावत जा, तहार भाई है। काम करा, आ जवन है, अरे लखा तहन भाभी, हमार मूड़ देही, तो गिर अरे, तो वैसे तो तू बोलता ही है। एक के जाके बोल नहीं पावत, हाँ? काम करा, काम करा, का भाई? अच्छा, ही अगर बतावा। आगू बोलबे? तोहर सब मेरा लड़के हैं कि नहीं हैं? हम बाटन। बाटन ना? हाँ। कमात जाता कि नहीं कमाता? एकदम बिल्कुल। घर के जैसे सामान वामान रखे हैं, बिल्कुल। खाए पे दाल नून तेल। बिल्कुल बराबर। एजेंसी पूछे? का हम पूछी? अबे ना आए, आए, तहाँ सिफारिश करे भाई ये बिटिया। हाँ, हाँ, ये तो है। अब बात वो अलग रही है। अब ये कमाई वाला, चला कमाई जाए और का। चल, अब कमाई जाए, चल। चला। चल। ना कमाए तो? ना कमा तो जाओ, तू कमा के ले आओ, हम बैठे रहा। हाँ, तब इहे देखा, इनकर चाल सहूर सब जानत है कि नाहीं। ये कौने सहूरे हम रही, बतावा। अरे, कौन सहूर नाहीं बे? सिर्फ इनके खाए के सहूर बा, सोवे के सहूर बाटे, अब बोले के सहूर बा, और केथो के सहूर नाहीं। अच्छा, और कौन सहूर चाहिए यार? तब हमरे भैया इतना सुंदर हैं, देखत हऊ, आ जवान है, एकदम सकल, एकदम चोन्हियारी है, आ ओकरे बाद अरे सोझे बोला करा। अब वही मतलब कहत रहे, बंदर, अरे दादा, नहीं बोले तू। मतलब काम देव सुंदर, एकदम अच्छा मुखड़ा, बिछड़ू अच्छा बताओ, इनका हम सुंदरता ले चाटी? हाँ, बात तो सही है। का हम रसमलाई यही चटबू? हमार कहना ही है कि मनसेधू केथे विदा होत है, घर गृहस्थी में सामान, दाल, नून, तेल, जब सब चीज रखे रही, बिल्कुल, बिल्कुल। तो केथे मेहरारू परेशानी होए? अरे अब सब मिले, चल हल्ला जिन मचाऊ, चल मिले, बात बतंगड़ जिन बनाऊ। केस हल्ला ना मचाई? अबे दुइये जने। जस बियाह हो तस कहा चला आवत अबे दुइये जने आई है ना भाई, चार जने आ जाई। आज तार सहूर देखे तो कहीं अरे बतिया समझ, चल। चल, चल के हम ना जाबे, हम जाबे न करब। देखा भाभी, चली जा। थोड़ा भैया हमका लागत है थोड़ा यहाँ टाइट है। भाई मारे लगी कहीं चार आदमी बेइज्जती हो गया काम। कैसे मारे लगी था का? हम बाकी लगाओ का? अच्छा चल, चल, आओ। हम आओ बोम ना। अरे यार, चला, भाई। चला। चल। चला। चलो भैया, अपने से कहाँ तू जाते है, जाते है यार, तू पीछे, पीछे। अरे भैया, हम कहे जाए दे, कहाँ फेर से ना भागे ले आ गए। तू यार एकदम वही है क्या? इसके खिल्ली उड़ाई गया था। खिल्ली अरे ना उड़ा यार, रहे हैं। बड़े भाई हैं, मान ला गाँव के हैं, अब समझ ला कि मजाक जहाँ तक होइगी, होइगी, लेकिन इस खिल्ली के तो सब होत जात रहत। जानते हैं, मियाँ बीवी में तकरार होता ही रहा, झगड़ा कोई होत रहा, तो का है? चला, ठीक बा, ना होते हमारे तोहरे में का? होत है। तब चला। चला।